ला जल्दी जल्दी गोबर उना काढ़ी ले, गोबर काढ़ी के फिर जाई नहाए के अपन जुटी जाए काम धंधा में। लेकिन हमहिन काम में काहे जुटी? खाए तो घर भर दू दू जनी पड़िया के बैठी हमें, एक जनी नंद उन्हीं से करवाई, हम काहे फालतू में यहाँ काम का जुटी हैं? जब तक हमार मनसेधू घर में है, जब तक देखावटी में कई ले, वहीं के बाद जाई आराम से रील बनाई जाए। चलो ठीक है। मटकी, अरे मटका ना हियाँ बैठी है। अब कहाँ बैठी? गोबर ना उठाई तो गोबर ना उठा जाई घर ना, बासन ना मांजी तो बासन ना मांजी जाई, चौका ना लगाई तो चौका ना लगाई जाई। हमारे अभी ना कौनो काम हुआ ई घर में, आन ये गोबर बटोरी के बहाए आई जाए। अरे इतना करे हमार सबेरे सबेरे। अच्छा सुनो, हम जाई था कामे पर यहाँ, वही के बहिनीवा के हमारे पेपर है काल से बतावत रही, तब वैसे अबे काम ना करवाए, जल्दी पेपर है 8-10 रोज, वैसे काम धंधा ना करवायो, आ जौन है कि तुम कर लिया कुछ दिन जब तक पेपर वेपर है वही के, ठीक है? वही की बात तो करबे करी, पेपर वेपर दे ली, अब की 10वीं का पेपर है वही के, अब की बोर्ड परीक्षा बोर्ड, आ नहीं कहूँ फेल वेल हो जाए तो। अरे कहाँ हम काम कराई तो वही का कब्बो काम करत द्याखा था तुम आज तक का? अब देखे सुबेरन से जब से वह कापी किताब लिहा बैठी हुई है, हम तो वही का कहता नहीं कि जैसे चला हमार बहिन, जैसे हमार नंद, दोनों हम तो बराबर समान समझी थे। जा तू नन कामे पइहा जा, जा तब जौन है कि संझा कइहा सब्जी उब्जी ले आए अच्छा वैसी नन से। हाँ, हाँ, ठीक है, तोरे ऊपर हमका पूरा भरोसा, पूरा विश्वास है। काम धंधा तो नहीं करावा, सबेरे में से हम देखे ना, वो किताब लिहे पड़त। अच्छा, ठीक है, आ जौन जौन सब्जी उब्जी बता दियो, संझा कइहा फोन कर दियो, हम ले अउबे वैसे, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ। आए बड़े इनका लागत कि जैसे इन्हन के बहिनिन से काम कराई था दिन भरी। आजकल के मनई बिल्कुल मेहरियन पर विश्वास नहीं रखती। लेकिन चला, अब तो चले न गए, अब तो हमार राज चली घर में, ड्यूटी चले गए दिन भरी हमार राज। जैसे ड्यूटी पर से आई है, जैसे फिर शुरू कर दिया अब काम धंधा। चली देखी चले पहले नंदिया का करती। जल्दी से पढ़ लई, यही सब क्वेश्चन I है काल ही। हमार सहेली बताइस रहे काल यही सब क्वेश्चन I है, ये पढ़ ली है, ये पढ़ लई, अब की भगवान हमका बहुत अच्छे नंबर से पास कर दिया। हमार भैया कहिस रहा 10वां पास हो जाइए, तुमका साइकिल ले दिया बाय। हे भगवान, हमका बहुत अच्छे नंबर से पास करा दी। हमार भैया कहिस रहा, वही के उम्मीद पर हम खरी उतरी भैया। हाँ भगवान, हमका आशीर्वाद दियो। कालिन से हमार पेपर है, सब पढ़ाई कर ली ना, एक दो किताबें बची, इन्हों का पढ़ी लई। अच्छा, बढ़िया पढ़ाई हुआ था। ए रीता, रीता। का है भौजी? कहाँ ये किताब इताब लइके बैठी हो? किताब इताब लइके ना बैठो, आ जाओ वैसे काम धंधा करके आ जाए, गोबर भर के आ जाओ, पाथी आ जाए। हे भौजी, काल से हमार पेपर, आज पढ़ लिए दियो, और पेपर वेपर होई जाई है 10 रोज बाद, तो हम काम धंधा करबे, तुमका कहे के ना पड़ी भौजी। अबे हम कर लिया। अच्छा भौजी, थोड़ी देर बाद ही हमका पढ़ाई कर लिए दियो। पढ़ाई ना लिखाई, हम जतना कही तो वतना सुनो हमार ऑर्डर। ई घर में रहे का है सही सलामत, तो निकी तरह से जौन जौन हम कहा करी, जौन जौन सुना करो। हे भौजी, हमका पढ़ी लिए दियो, अच्छा थोड़ी देर बाद ही कर लिया, अबे जौन जौन धंधा कही हो, 1 घंटा तक का पढ़ाई कर लिए दियो, अबे पूरा दिन पर आप ही हम कर लिया। अबे काल हमार बोर्ड परीक्षा हवे भौजी हो, पास हो जाई भैया, हमार बड़ा उम्मीद करे है, हमार भैया कहिस रहा कि 10वां पास हो जाइए तो हम साइकिल लइके दे आबे। बढ़िया बड़ी पढ़े वाली बनी, पढ़ी लिख के कलेक्टर आइन बने का, चूल्हा चौका पूछेगा, समझ गई? जाए के ससुरे मैया रोटी थोपे का तुमका, आई कलेक्टर आइन बने। आ चुप्पे उठ लिया, उठ के निकल लिया, कर लिया, कर लिया। ए भौजी, कहित काल से पेपर, हमका आज पढ़ी लिए दियो, अब थोड़ी देर बाद अच्छा कर दिया बे चौका बासन जौन जौन कही हो। लागत ऐसे मनी है ना, ऐसे मनी है ना, चप्पल उतारे का पारी। ए भौजी, ना मारे, काहे है करती चप्पल से मार तू भौजी? नहीं तो मारी ना तो का करी, ऐसे मन तू है, उठी जा चुप्पे, उठी के कर लिए जा चौका बासन। अब दे भैया के संझा कहिया कुटवाउबे तो महू कहिया, काहे टेंशन नहीं आतू। भैया ना भौजी, केहू कम डराइत नहीं ना। जाओ, पहले कंडा पाती के आओ, बाद में यहाँ चौका बासन करके आओ। अब इसी से आओ तो हमका खातिन मटरे के बढ़िया आलू के तहरी बना के लाओ, हम यहाँ बैठी रील बनाई। एक जनी इनकी बहिनी, एक जनी ई, दुई जने हमारे कपारे पहिया छोड़ के हमारे सास ससुर मरी मरी चले गए हैं। अब इनके जिम्मेदारी हम निभाई उठाई। एक जनी कौनी तरह बियाह कर दी ना, वो आए रोजे बैठती हमारे दुआरे, रोजे आए के परी रहती लड़का बच्चा लइके। आ एक ई, अब इनका हम सर पर बैठाए हैं ना, का जानी कब बियाह हुआ, उछ नहीं मिला इन्हों। दुनिया भर के जतना पैसा बटुरत है, सब इन्हें दुनहन के में यहाँ घुसी जात। अबे तक का हम कौनो शौक नहीं करे ना, अबे तक का इनके दुनहन के मारे। का जानी कब शौक सिंगार करे छुट्टी मिली, ई पंचन से छुट्टी मिल जाए, तब बाई त अपना खातिन गहना जेवर बनवाए पाउब। चली बढ़िया बैठ के हम रील बनाई मोबाइल निकाल के। हाँ नहीं तो जैसे नहीं है हमार भतार, और उनके आवे पहले पहले काम धंधा भी करब शुरू कर दिया। अब होली आवे वाली है, अब होली के वीडियो बनाई, रील बनाई, तब जाए के वायरल हुआ भाई। हाँ। ओ रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे होली है। हो नंद आवे झमा झम, बिताओ गिरे घमा घम, नीचे नंद ऊपर हम, रोवे नंद हंसी हम, रंग बरसे, हो रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे। अरे होली है, अरे होली, होली, होली है। चलो एक रील हमार बनि के तैयार होइ गए। देखी अपन नंदिया का बलाई थी, पकौड़ी अकौड़ी बनाइस कुछ कि नहीं हमरी खातिर, तहरी वहरी कहन ना है। अरे कहाँ गई रितिया? अरे तहरी कहाँ रहा, बनाइ ला। अबे ये गोबरे उठावत का? सोची तब कि पेपर भरे हमका लागत दीदी खिया जीजा खिया चली जाई, कम से कम 10-15 रोज हुआँ रही, ढंग से पेपर दइ ले, पढ़ी लिखी जाए। नहीं यहाँ तो भौजी कुछ पढ़े वढ़े दई न काम धंधा के आगे, कबो गोबर उठवाई, कबो बासन मंजुआवत, हमका टेम नहीं दियात पढ़े। जो कहूँ फेल वेल होइ गए तो भैया और कही कि हम फीस फास जमा करी थे, आ तो फेल होइ गए, पढ़ाई लिखाई पे तो मन नहीं लागत है। हम यह करी आज संझा का भैया आवे तो कही हमका पठवाई दियो, चली जाई दीदी खिया। ए रितिया हो, रितिया। अरे दीदी का है? कैसे हियाँ दीदी? कैसे हियाँ दीदी? हम तो तोहरे हियाँ संझा का हियाँ सोचे रहन काल तक तोहरे हियाँ आउबे। आई बाबू का हियाँ कैसे बिना कपड़ा वपड़ा पहिनाए लइके चली आई रे? अरे बहिनी का बताए रितिया, तोर जीजा बहुत मारत है रे, दारू पी पी के रोज मारत गरियावत है। आज तो इतना मारिस देह मा फूट फाट गए पूरी शरीर, धोती वोती सब फाट गए रे। काम धंधा पर जात नहीं कहूँ कामे धंधा करे, आ वही मइया बैठे बैठे खात है, जौन अनाज पानी रहत है वह बेच बिकिन के दारू पी जात है। का बताई रे, बहुत परेशानी है। लड़िका का तबीयत खराब, दवाई पानी वह ऊपर से नहीं करावत। मारिस पीटिस भाग गया, हम कहन रहे 2-4 दिन बनावे खाए। का बताई हम कहन आई ती भैया से पैसा कौड़ी मांगी लई, ती मदद होइ जाई के दवाई कराई दे हियाँ रही के 2-4 दिन। अच्छा दीदी ठीक है, परेशान न हुआ। अच्छा संझा कहिया भैया आई हैं तो ले लिहा पैसा वैसा दवाई कराए बाबू के, ठीक है? रितिया, कहाँ गए? तहरी बनावे के तोइका कहा रहे, गोबरे उठावत का भाई तक का? लागत बड़की भौजी घोरावत तोइका रे। अरे घोरावे दियो, का तो यह काम आए, बहुत हरामखोर है दीदी। हाँ, काल से हमार पेपर बोर्ड परीक्षा 10वीं के, तउन दीदी पढ़े नहीं दियात है, का या गोबर बहावे जाई तरह अपना बैठी रील बनावत है। अब का करी, मजबूरन महतारी बाप है नहीं, वही के कहा सुना सुनाई के परत है। हमसे कहिस तहरी बनाओ, और जौन है गोबर उठाओ, बासन चौका करो, और भैया चले जात, हमका यह बहुत सतावत है। भैया आ जात ही, जैसन जानी कि भैया आवे वाले हैं, वही के पहिले न पहिले काम करे बैठ जाई देखावे खातिर, आ हमसे कहि दे झूठिन के लिए पढ़ो, ये भी तो ड्रामा करत है। अरे तो रितिया तो भैया से बताई दे पूरी सच्चाई इनके, तो भैया उठावे लाठी इनका टूट डारे। अरे का बताई, लड़ाई करवाई भैया का परेशान करी फालतू मइहाँ। दिन भर भैया काम धंधा करत ही आवे घरहू मइहाँ दुनिया भर के पंचायत हुए। सौता तीन दियार कर राती रात का तो वही का फुर्सत मिलल, रोज तो ड्यूटी जात है। ई खातिर हम नहीं बताई कुछ, जौन हुआ जौन सही लई। हमहू जय दिन हन, जय दिन हन दीदी, पढ़ लिख के हमहू अपने घर वाली होई जाबे, ससुरे वाली का करे हमका, जत्ते दिन हन सही सब लई अपना। अच्छा, तहिया दूना बहिनी मिलके हमार बुराई बतलाती, आई गई लड़का बच्चा लइके। अब 4 दिन पहिले आई, 4 दिन नहीं बीते, फिर फाटी पड़ी आई हमारे घर आई। ए भौजी, हम मजबूरी में आयन, समझ गए भौजी। भैया से तनिक हमका हेल्प चाहत रही, भैया के मिलई वान न है। पिछले बार आन ना 4 दिन पहिले तो भैया मिला नहीं रहा, ड्यूटी पे चला गवा रहा, तो हम सोचन ला मिल आई जाए, आ अपने लड़कवा का टीका वीका लगवावे के रहा, तो ऐसे चली आयन। भतार काटे नहीं के, टीका इनके ससुरे में नहीं लागत है। आंगनबाड़ी वाली मैम तुम्हारे ससुरे में नहीं ने का कि हमारे नहीं बैठी हैं, हमारे यहाँ टीका लगवावे चलिए तू जय बार जय बार हाथ। ए भौजी, ऐसी कौनो बात नहीं, दीदी के जौन टीकाकरण कार्ड है बाबू के हियाँ रखा रह गया रहे, तो वहाँ दीदी लिए आई रहे, और कौनो बात नहीं, लइके अपन टीका वीका लगवा के चली जाई, चली जाबे भौजी, टेंशन ना लियो। टीका लगवाओ, टीका लगवा के निखरत जाओ हाली, यहाँ रुका का नहीं, डेरा डम्मा डारे चली आई वो झोरा झटका लइके। चलो अच्छा ठीक है, हम रुकबे ना भौजी, काहे परेशान हो तू? भैया आ जा, संझा का मिल ले, ड्यूटी डाटी अपन भैया करत ही, मिल नहीं पावत ही हर बार आई तो मिल ले, हम कालिन चली जाबे। तो ऐसे हम का कहना रे रितिया, का कहना? तो ऐसे काम धंधा करके हमका खातिन तहारी बनाई दे, चरफा चरफाई, तो हियाँ बैठी हियाँ अपनी बहिनी से बतलाएम जुटी हमार बुराई। गोबर ओबर कंडा अंडा पाथे कि नहीं? अबे नहीं पाथेन भौजी, गोबर उठाई तरहन तब तक दीदी आई गई, इनसे बतलाए लागे ना। गोबर ओबर पाथे बाद में यहाँ, चला हमारी खातिन पकौड़ी कौड़ी छान दिया चले। और हाँ, अपनी दीदी दीदी खातिन ना छाने लागे, चार ठे हमारी खातिन निकाल दिया, बस हम खाई ले, पन पियाव कई लेती। बाकी तुम पंचे बनाई लियो चटनी भात वात कुछ खिचड़ी उचड़ी। ज्यादा सिंपल खाना हम नहीं खाई थे, हम डेटिंग करी, डेटिंग पकौड़ी खाई के पतरियाई जाबे पकौड़ी खाई खाई। हाँ? आओ दीदी आओ, अंदर भीतर बैठा हुआ, वहाँ का खड़ी हो? एक दिन से ज्यादा ई रुकी गई, टीका लगवा के ना निखरी तो इनका झटाना पकड़ पकड़ पटक पटक मारब। आए के हियाँ जौन 4 दिन छाई रहती हैं, एक जनी तो बियानी रही, दूसरी जनी यहू आया हमार जुकचवाए रहती। का जनी कब इन दूनन से छुट्टी मिली नंदन से कि हम के अलग मालसा के अलग घर में रही खाई। ए दीदी, हियाँ बैठो, भैया उतरे हुइहाँ, आवे के बेरिया होई गए उनके। अब उतरे हुइहाँ, हियाँ बैठी जाओ। देखो पार्ले जी बिस्कुट लाई आई जा महाराज की दुकान से, पानी वानी दे दे, पी लियो। तब तहरी वहरी बनावे जाइत है, भौजाई खातिन और सबकी खातिन बनाए लई। पकौड़ी उकौड़ी कहिन नानी, उन्हन खातिन बनाई दे, लेकिन अपनी सबकी खातिन बनउबे। देखी का करती हैं, भैया आवत, इनके औकात नहीं, इनके रोक लिया। ठीक है, जा बहिनी, बहिनी दूध उध दे दिया तई, अपने भैया के यहाँ पुल में डाल के पियाई दे। तुम टेंशन ना ले दीदी, भैया आवत होई, अब भैया के सामने भौजी कुछ बोल नहीं सकती, ठीक है? हम लइके आइत है दूध। भवानी परे जाए फूटा, हम तो सोचन कि चलो दो चार रोज नैहरे में रह लई। एक तो हमार भतार मिला है, वहाँ से दारू पियत है, मारत गरियावत है, ऊपर से भौजाई, दबंग भौजाई मिली है। हाँ? बस ये हमार बहिनीवा पढ़ लिया अब की, अच्छा सा लड़का देख के, 12वीं पास होइ जाए, 10वीं पढ़ के 2 साल और इंतजार करके फटाक से अच्छा सा बियाह बढ़िया कर दई। चलो आज तनख्वाह मिल गया, बहिनीवा हमार कहत रही कि परीक्षा के फीस जमा करे, वहू का आज 500 रुपया दे दई, फीस जमा कर दई, बाकी पैसा दे दई, मोटकी धरे रही, अपन खर्चा पानी जही लागी जही मांगी लिया। आए गया, बड़ी जल्दी आए गया। हाँ मोटकी आए गए, लेकिन तो कहाँ का जात है? अरे जाइत रहन सेठ की चक्की पिसना धई के आना, काल तो आटा लावा जाइत रहन। हमरे बिना ई घर में को करी कुछ कौनो धंधा? जाई ले आई जा, नहीं संझा के रोटी मुहाल होई जइहैं, फिर तो रोटी न रोटी मंगिहो। अच्छा ठीक है मालिकिन, गुस्सा ना मानी कि तुम दिन भर धंधा करतू है, दिन भर थकी जातू है। ला हम अच्छा आटा ले आई थे जाए, आ तुम लिया पैसा लेके आना ड्यूटी पर से, तनख्वाह मिली, मने सैलरी मिली, सैलरी इका रख लिया, हम जाए साइकिल मोड़ के ले आई जाए। सैलरी मिली गई? अरे अल्लाह, हम तो बनाते रहन सैलरी वैलरी मिल जाए, घर का खर्चा चले। अच्छा ठीक है मोटको, अबकी संभर के ती खर्चा करियो। हाँ, बहिनीवा का यहाँ 500 रुपया निकाल के दे दियो, एका फीस फास का लागे का है। अब बाकी संभर के खर्चा करियो, अब खादी वादी डरावे का है खेते में यहाँ, और फालतू में यहाँ उड़ायो ना पैसा वैसा, साग सब्जी ती संभर के लायो। हम खाए तो नहीं सब पैसा, जय दई, जय दई दिया तो तनख्वाह तय दई रखे रही, जब मांगत तो दई था, और जहाँ जहाँ खर्चा लागत साग सब्जी कहिया तबे लाई था, बिना मतलब का थोड़े उड़ाई था अपने ऊपर, घर हिन का खर्चा चलाई था। अरे हाँ बताओ, जनता ही नहीं खातिन तो समझाई थे कि फालतू ना खर्चा करियो, लियो अच्छा पैसा। ये कई हजार है भला? कई हजार का? 8000 हरदई मिलत ही, 8000 के तो नौकरी करी थी, इससे ज्यादा कहाँ मिलत? लिया धई लिया 500 रुपया, ला हम निकाल लई, 2000 के नोट छुट्टा करा तुमका दे दिया। का करिया हम रितिया कहिया छुट्टा करा 500 रुपया दे दिया बे। हम जौन है जा तुम पिसना ले आओ जा, काम बहिनीवा के दिया बे ना, हमरे ऊपर भरोसा ना है। अच्छा ठीक है मालिकिन, किंची किंची बातें पे यहाँ भड़कतू का है? हम जाई पिसना ले आई जा, जाओ घर बैठा चला आई। आए बड़े, 500 नहीं तो हुआँ 100 रुपया दिया बे, दिया तो हम जइहे फीस लेके। हाँ? चला पैसा मिल के चुप्पे रख लई गटक के, हाँ, जाने ना पावे केहू, चुप्पे अपने पेटी में यहाँ रख लई। बढ़िया, जाबर के नहीं है रे, झमकउआ साड़ी ले आब। चली गई यही ठे, देखी नहीं है कि आई नंद एको बार या नहीं पूछ सकती कि पानी वानी पिया कि नहीं, कि लाओ पार्ले जी बिस्कुटे दिठैया लाए के लड़िका कहिया दे दई, हमका दे दई पानी। भैया आवे, भैया से मिली, जौन मेन काम भैया से सलाह वलाह लइके अपन जौन है पैसा वैसा लइके अपने बेटवा का हम दवाई कराई। भैया नमस्ते। नमस्ते बहिनी शकुंतलिया, तू कही आई? ए भैया, अबे दोपहरिन से आई बैठिन, तुमहिन कवन आई तरह ना। चलो भैया आइ गए, भैया से बताई दियो सब चीज, जौन जौन जरूरत है पैसा कौड़ी का। चलो ठीक है, पानी वानी दिहिस कि नहीं तुम्हार भौजाई, पिया खाना वाना खाया? लड़िकवा कहिया ये उघार उघार काहे ला आई, ऐसे चड्डी बनियाइन, कुछ बुसट पैंट वैंट पहिराई लेती। हे भैया, हमार कत्ता प्रेम से पूछा सब चीज, भौजाई बत पूछबे नहीं बे। हे भैया, हमार टेंशन ना लियो, खाना वाना खाए ना भैया, का बताई भैया से हम। ए दीदी, बताई दियो, बिना बताए भैया ना जानी, अपन जौन समस्या है बताओ। का बताई भैया, तुम्हारे जीजा बहुत बहुत मारत, दारू पी पी के गरियावत, आज मारिन दिया, हमार ब्लाउज उलाउज फाट फूट गवा। हमारे लड़का के तबीयत खराब, दवाई पानी नहीं करावत है, राशन पानी सब बेची बेची खाए गए, कुल का बताई, खाए के ठिकानो नहीं रही गा भैया। लड़का के हमारे तबीयत खराब है भैया, हाथ जोड़ी तीन मदद कर दिया, पैसा कौड़ी दे दिया, दवाई कराई लई। का या बतावत बहिनीवा? अरे एतना मारत हमार जीजा। अरे का जानी कौने घर मा करियान, कौन मुहूर्त देखे। हम तो सोचित रहन बहुत नीक पढ़े लिखे ग्रेजुएशन, लेकिन अकिलिया तो देखो, अकिल मा पाथर परे, कमाई धमाई ना, घर मा बैठ के खाई, दिन भर अनाज बेची, तऊ का होई, घर मा किलेस होबई करी, लड़ाई दंगा मा परा रहत। बताओ, नान का लड़िका दवाई पानी वही का नहीं कराई। हाँ भैया, का बताई, भौजी से कुछ नहीं कहा, भौजी के जनता है भैया, का बताई, अब कुछ भौजी के बारे में नहीं कहा चाहिए। हे भैया, ती पैसा दे दे तो हम दवाई कराए लई, तो दो चार रोज रह के चली जाबे, ठीक हो जाए हमार भैया तो। ए बहिनी, पैसा वैसा हम दिए दे, जाओ एका दवाई कराओ, एका कपड़ा लत्ता खरीद के लेके आओ, पहिराओ हरचंदपुर से बाजार से। आ जौन है कि दवाई ववाई कराओ, आ दो चार दिन का यहाँ 10-15 दिन रहो, उ जब तक सुधरे ना, ठोंका बनावे खावे, जब तक सुधरिए ना, जब तक फोन ना करिए कि हम ले जाए, जब तक तुमका जाए का नहीं, ऐसे ही रहो। भैया तो कहा थे भौजइवा कालिन कहत रही, हियाँ से निखर जाओ, चली जाओ। ए, अबे हम मोटकी कहिया 8000 रुपया दीना है, देखो अबे इतनी जल्दी है, द्याबो ना करी, अब ले लिहिस तो कौनो न कौनो जुगाड़ लगाए के वैसे हम लई, तब फिर जाए के जौन है तुमका हम पैसा दई। अच्छा, हियाँ तुम रहो तई, हम मांग के लावत हई पैसा, एका जाओ दवाई कराओ, कपड़ा लत्ता खरीदो पहले। आया हियाँ रोए रोए अपने भाई से कान भरती। हे मोटकी, ए, ती 8000 रुपया दीना, वही में से 4000 निकाल के लातई, दई दे लड़कवा कहिया कपड़ा उपड़ा खरीदवाई लाई, देखो, जौन है कि पैंट बनियान उघार पड़ा हवै, आउ जौन है कि, आउ दवाई पानी करा ले, लड़कवा के तबीयत खराब है, दई दे। अच्छा, तो यह बात रही, ई तब कहती रही कि जौन है कि हम जौन है टीका लगवावे आन अपने लड़िकवा का। अरे टीका नहीं लगवावे, यही का मनसवा मारिस ही। अरे का जनी हरामखोर कहि के घर मा हम बियाह अपनी बहिनी के रचि के आई गए ना। दारू पी पी के मारत भगावत है, मारिस तब हमार बहिनी आई, का बतावे तुमसे, तुम समझो तब्बे तो बतावे। अच्छा, तो यह बात है, भाई आपन भौजाई परारी, मने हमसे कुछ बतइहैं ना, कुछ सांस ना लेहैं दोनों बहिनी। भाई आई तो भाई से बताई नहीं है, हम ना देब एक्को पैसा कौड़ी, जाए अपने भतारे से मांगे जाए, दवाई पानी करावे जाए, हम जिम्मेदारी नहीं लिहे हैं। हे भौजी, तुमसे का बताई त, जय बार तुमसे रुका कही, तुम रुका हक मना कर दिया तू। हे भैया, हम कहेन भौजी कि हम जौन है एक रोज खातिन आएन, तो भौजी कहती कालिन निकर जाए कल्ले कल्ले चुप्पे से, नहीं तुमका बतउबै अच्छे से, झोटाना पकड़ पकड़ मरबै। कह रे मोटकी, का या हम सुनित है, हमारी बहिनी के भी तो कहा थी। हाँ, कहब तब, का कर लिया, हम कहब, कहब। आए रोज रोज हियाँ बैठती, कहीं न तब का करी। हमरे माथे दुई जनी, महतारी बाप मरि मरि चले गए कुल, हमरे माथे दुई जनी, एक जनी का बेच दिए, वो रोज रोज हियाँ बैठती, एक जनी तो ऐसन परी अब उनका खोपड़ी भार, वो लेके बैठी परी, उन्हन का ब्याह है। हम कही तो मोटकी तो इनकी तरह हमारी बहिनी से बोला कर, नहीं तो का हमारी बहिनी लपड़ियाई दिया अच्छे से। मारी है तुम, मार के दिखाओ, मार के दिखाओ ते, मार के दिखाओ, देखी तुम्हारा कतनी औकात है, मार के दिखाओ ते। हे भैया, तोहरे हाथ जोड़ी, तुम्हारी सुना भौजी कहीं हमरे, हम नहीं चाहित हमरी वजह से क्लेश हुआ ई घर मा, मारपीट ना करे भैया हुआ। ए भौजी, तोहूँ पछर जा, दूर हो जा भैया, मार वार दे भैया, बहुत गुस्से मा है। मारे तो बहिना ठीक है, कचरी जाए, ई बहुत हरामखोर भैया, बे तो तुमसे हम कुछ बतउबे नहीं भैया। का रे रितिया, का या नहीं बताए? ए भैया, रोज जही तुम ड्यूटी चले जात हो, जैसन जइहो जैसन हमका काम पर लगाई देती, किताब इताब हमार छीन छोड़ के बहाई देती। काल हम बहुत हाथ पाँव जोड़ेन, हम कहन हमारे काल से पेपर है भौजी, रहे दिए, हमका पढ़ाई दिए, हमका पढ़ाई दिए, हमका जरूरी है, बोर्ड परीक्षा हमार 10वीं के, नहीं पढ़ाई दिन, किताब लेके छीन छोड़ के चली गई। हमसे कहन गोबर बहाओ, और चौका बासन करो, हमारी खातिन पकौड़ी बनाओ, हेन टेन लगाए रही, अपना बैठी यही ठेन रील बनौती रही। ई भी करती भैया, अबे तक का नहीं बतान, लेकिन दीदी की वजह से हमहू बतावे लागे ना। और रहाइस नहीं बात दीदी जत्ता तकलीफ दिन। सुबेरन से दोपहरिन से दीदी हमारी आके बैठी, उनका पानी पत्ता तक का नहीं पूछिनी, और कहिन कि कालिन चली जाए टीका लगवा के, नहीं तुम्हार झोटाना पकड़ पकड़ मारब। का रे मोटकी, ई का या हम सुनित है? हाँ, जौन सुना सही तो आए, का कर लिया है, का कर लिया है दुई जनी, दुई जनी। आई है अपने अपने जौन है कि समस्या बतावे, पिटवाई है हमका अपने भैया से। अच्छा ठीक है मोटकी, अब तो जौन होइगा तौन होइगा, आज के बाद हम ऐसी गलती सुनी ना। चल अबे ठीक है, अब गली में देबे तो सुधरी जा। और जौन 8000 रुपया दी ना, 4000 हमका लेके अपनी बहिनी का दई दवाई पानी करावे लड़का का। आखिर ससुरे में ना ध्यान दिया है तो मैया बापा के बिना है भाई, अब हम जिंदा है ना, हम ही तो ध्यान दिया भाई। ना दियाब, ना दियाब, ना दियाब, ना दियाब, ना दियाब, का कर लिया हम ना दियाब। दहिजरक गाड़ू, फांसे रहत, जई बार तनखा मिलत, जई बार उन्हन का, जई बार उन्हें बहिनिन का दई दत। बहिनी नहीं, इनकी गर्ल फ्रेंड I, girl friend. हाँ? हे भौजी, कई भी बोलतू हमरे भैया के सामने, तुमका शर्म नहीं आवत किंचौ? अब ये हमसे लात घूंसा खाए वाली है, ई खातिर ये बीत के जबान लड़ाए रही। अब हमसे लात गर्ल फ्रेंड बनाए है तो हमारी बहिनी का, बोले तो तमीज नहीं ना, अब ले ले तो हमसे प्रसाद। अरे भैया मारिस ना, तोरे हाथ जोरी भैया, भैया तोरे हाथ जोरी मारिस ना भैया हो। हम चली जाबे, हम ना रहबे घरे, हमका ना चाहिए ई बीत का क्लेश, हमारी वजह से हमार भौजाई मार खाए, भैया मारे। अरे भैया, भैया, हमका छोड़ी दे, दहिजरा का पूत हमरे मारन में लागत है, दादा रे दादा, छोड़ी दे, छोड़ी दे, छोड़ी दे, हमका छोड़ी दे। हे भैया, तोरे हाथ जोड़ी, छोड़ी दे भौजी, छोड़ी दे, मारू ना हमारी वजह से। हे भैया, छोड़ी दे, हम चली जाबे, हमसे छोड़ी दे, छोड़ी दे। भले कूटी जाए, ये बीत के भौजाइन का यही तरह चाहिए। मटकवा तो तुम हमका लई लियो प्रसाद, तो पैसा दिया है कि ना दिया है, पहले ई बता। पैसा 8000 रुपया दीना जाऊं, 4000 निखार के ला हमका, निखार के लई है कि ना लई है? हमका छोड़ी दे, हम कही हमका छोड़ी दे चुप्पे। पैसवा तो हम ना दियाब, तो ना दियाब, तो ना दियाब, जाओ का करी हो, चाहे हमका मार डारो तुम, पैसा ना दियाब, पैसा तो मिली ना बा। अरे दादा, दादा, हमरे मुँह में मार दिए, सुना दो, आगे, आगे फूट गया, यार, यार, भैया। दोनों बहनियों भतार काटो मिलके हमका कुटवाए रही हो, तुमका तो हम छोड़ब ना, बाद में तुमका तो नानी हो रही हो। हम कही त बहिन बेरिया है, दई दे, नहीं बहिन मोटकी तो का हम बहिन लतिया, लतिया मारब अच्छे से। हे भैया छोड़ दे भैया, तोरे हाथ जोड़ी भैया, हाथ जोड़ी। गोड़न गिरी भैया, भौजी के ना मार भौजी का। ई भी मार नहीं नीक लागत भैया, हम नहीं चाहित कि जौन हमरे साथे हमरे ससुरे में हुआ तो वही तरह भौजी के साथे हुआ, छोड़ दे भैया। छोड़, छोड़, छोड़ बहिनी, हमका छोड़ दे। छोड़, छोड़, इका तो आज हम बताई दई अच्छे से। इके जितना जबान चलत है ना, कि तो ये हमका आज पैसा दे, कि तो इका हम अच्छे से आज हम सुधियाई दई। बहुत दिन हो गए यहाँ प्रसाद नहीं पाइस हमसे। दिया है कि ना दिया है तो पैसा बता पहले, दिया है कि ना दिया है? ए, छोड़ दिया, अच्छा लाई तो पैसा लाई तो। छोड़ दिया भाई, लाई तो, हमका ना मारो, अच्छा छोड़ दिया, छोड़ दिया। आई गई लिया ना पा। वह हाँ ना करिया तो बहन ना दिया तो बहन अब कटरी जाई हो। अच्छा बस कर भैया, बस कर, होइगा, अब ना मार भैया हो।